अरे माई रे दादा, अरे माई रे दादा, अरे कलुआ के बप्पा, कलुआ के बप्पा हो, अरे हमरे बहुत तेज से जूड़ी आइ गए। भला भए, कहाँ गया दादा? एक तो वैसे लागत रहा इतना ठंडी, दूसरा यह ठंडिया मा तो हमार हालत खराब होइ गए। ए कलुआ के बप्पा, कलुआ के बप्पा रे, कहाँ मरि के दहिजरी पुतवा नाई बोलत है बपई? या छोटकी, छोटकी, बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, अरे दौड़ आओ दादा, हमार परनवा निकरा जाते है बाप। का करत है तोहरे पचन घरा में? हैं? ए ललकी, ललकी रे। का हुआ रे कलुआ के माई? हैं? का ते पकर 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 लगाए हई आधी रतिया मा? अरे कलुआ के माई, अखिया खोल रे, काहे ना अखिया खोलत हिस? जाइत हन अबहिना हम डॉक्टर बलवाई के लइके आइत हन। खोल अखिया। अरे कल्लू के बप्पा, कल्लू के बप्पा, हमार परनवा निकरा जाती है कल्लू के बप्पा। ठंडिया के नाते हमरे बर्दाश्त नाई होत है कि बर्दाश्त होइ जाए तनिको। बलाइ दिया ते सनी, तेल पनिया लगाइ दिया ते हमरे मुड़वा माई, हमार मुड़वा फाटा जाती है, ललकिया से कहि दिया ते। ए ललिका, तनी कलुआ के माई के मुड़वा तेलवा धई के तनी कचर देती तो बढ़िया रहते। काहे से कि ओकरे बहुत तेज बुखार चढ़ी आई आवा है, मुड़वा वैसे नहीं पिराती है। तो दबाई देती तो बहुते बढ़िया रहत। हम दबावत दबावत कचाई गयन है। बस बड़े जने बस, जेतना कहियो ओतने भर कहियो। अब ओसे आगे एक्को लफ्ज बोलियो ना, ठीक है? आखिर हम काहे करी बताओ? कौनो काम, कौनो जरूरत लागत है तो नैहरे फोन लगाई के बलावत ही, बड़की जीजी बलावत ही, तब ललिका के नाई हेरत ही। आज जब परी गई खटियावा पे तब ललिका कामे आवे। हम नाई कह सकित हन, हम करबे नाई कहन। ई कहाँ से आई गई दादा, भतार काटी, भार टपक परी। बड़े जने, तू जानत नाई हव तनको, यतनी ही खतरनाक ही, यतनी ही खतरनाक हई तोहार मेहरारू कि अब ओकर पूछव ना। वही ठउए बड़की रहत ही, लेकिन उनसे दाँत नाई हुमासत ही। अब हमसे तर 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 लड़ते रहि जात ही, नाई कहिहैं कि ना लड़ी। आखिर देवराने जेठान होई, ई तो है नाई कि दुश्मन होई। तब आखिर में जब गिर गई हैं खटियावा पे, तो कौने नाता हम करी, कवन हका है? लगाई देइत हन बड़की जिज्जी के लगे फोन, आई के बड़की जिज्जी सेवा सत्कार कई दियत ही, तेल फुलियल के मालिश। हम तो नाई कई के दे पाई बियन है। ए ललकी, अरे हमार बहिनी, हम मर जाबे दादा, मारे बखरवा के भूजा बहिन, कपरवा फाटा जात है रे ललकी। अरे बहिनी, रजइया अउरा ओढ़ाई दे हम्मे। अरे बाप रे दादा, जूड़ी के नाते हमार करेजवा कांपत है। ए ललकी, ए झिनकुआ कलुआ के बप्पा, अरे कहाँ हो भला भए, नाई ताकत हो तनको। अरे दादा रे दादा, अरे बाप रे दादा। हेलो जीजी, ए बड़की जीजी, अरे दखिनाही जीजी का बहुते तबीयत खराब है यही जड़वा में। का करत हियो? तनी जल्दी आयु। अरे बहिनी ललिका, आज हमरो खोज खबर लइ लिहे हयू का हो? हम तो जनते नाय रहेन कि हमरो केहू देवरानी जेठानी हई। आय, आज कैसे खोज खबर लिहिउ है? अरे जीजी, जनतिउ नाई, दखिनाही जीजी के बहुते हालत बिगड़ा जाती है। जर जूड़ी बुखार कुली है आवत है, लइके मुंगरी अनके माथ कचरी तहन तब्बो नाई ठिकाती है। जीजी, जल्दी आवो। हे संतोषी माता, तोहार सच्चे मन से पूजा करित हन, कौनो भूल चूक भई होई त माफ कियो। ठीक है, हमरे बाल बच्चन के सबका सुखी मन से राखियो। सब आपन करें खाएं, फूल घत फुलाने रहें, गरगज रहें खप। हे माता रानी, कब्बो दुख ना आवे दिहो हमरे घर परिवार पे, कब्बो दुख ना आवे दिहो महतारी। ऐसे हमरो परिवार हंसी खुशी से बनाए रहो, सब हंस मिल के बोल खेल के रहें, केहू के ना तनका दुख होए, तनको मन मुटाव पहुँचे। तीन पतोहा हैं लेकिन तीनों आपन मगन रहें, देवरान जेठान घत बनी रहें, वैसे घर परिवार बनाए रहो महतारी। जब तक जिंदा रहब, हमरे सोसम परान रही, तब तक हम तोहार बरत भूखी रहब महतारी। संतोषी माता की जय। ए बूढ़ा, बूढ़ा हो, या बूढ़ा। का होय रे? हैं? का करे नटैया फाड़ फाड़ के चिल्लाते हो? का हो बताओ? अरे दादा, तू यहीं बैठ के पूजा पाठ करे में बाझी है, वहाँ दखिनाही जीजी के एतना है तबीयत खराब भई है, एतना है तबीयत खराब भई है कि कौनो डॉक्टर नहीं बचाई पावत है। अरे कैसने तबीयत खराब भई रे? हैं? कैसने तबीयत खराब भई है दखिनाही के? चली देखी तो, चली, चली, चली रे। अरे माई, हम दखिनहिया बिना कैसे रहबै रे माई? आहा। अरे माई, हम दखिनहिया बिना कैसे रहबै रे माई? आहा। अरे हमार बच्चा, सबर करो, तोहरी दखिनहिया ठीक आई रे बच्चा। आहा। अरे भैया बनवारी, काहे इतना दिला छोट करे हौ हो? भर्तिया कइबे किहे हौ, तो ठीके होइ जइहें भैया। इतना ना दिला छोट करौ, इतना दिल नाई छोट करे के चाही। मने आखिर वो तोहरे पजन का छोड़ के जाए सकत ही? जाए वाली ही है तोहरे तनका बुद्धि? हैं? आज इनसे मातम मनावत हौ बैठ के। कम से कम भगवान से इतना आराधना करो कि उठ के खड़ी होइ जाए। ना रो बच्चा, ना रो, जवन होई जवन देखा जाई। चली थन कुछ चीज गहना रखे ना, ओका बेच डारी थन। का करबे रख के, जब हमरे पतोहिया के जनमे नहीं रही तो? नहीं चुपायो बउरहा भयो, हैं? नहीं चुपायो। मने बताओ, कम से कम चार जन से हिले मिले के चाही, व्यवहार बनावे के चाही, आपन रुपया पैसा के व्यवस्था करे के चाही। भर्ती के आयो है तो ऐसे भर्तिया करे से तोहार दखिनाही खड़ी होइ जइहें? नहीं, चलो, जवन चीज गहना होई बेच के, उनके दवाई बढ़िया से यही जाड़ा में करवावा जाई। वह चिक्कन उक्कन अइहैं अपने घरे, अपने परिवारे में, अपने मर्दे के छोड़ के नाई जाए सकत ही। इतना ना दिल छोट करो। अरे दीदी, चुपाई जाओ दीदी, चुपाई जाओ। अरे मौसी, तू नाई जानत ही, अम्मा का हमरे बहुत हालत सीरियस है। जाए के अस्पतालवा में देखि आओ मौसी, जाए के अस्पतालवा में देखि आओ। हमार माई लागत है हमरे पचन के छोड़ के भाग जइहैं दूरे। कब्बो नाई भेटिया हुई हमरे माई से। अरे नाही बच्चा कल्लू, ऐसा नाई कहे के चाही। तोहार महतारी है, महतारी, ठीक है, ऐसा नाई कहे के चाही बच्चा। फिर वही है तोहार माई, इतना ना दिल छोट करो। मने ठंडी लाग गवा है तो ठंडिया में कहूँ ठीक नाई होइहैं।